आज कहाँ इधर आई गयो? ई बताऊ, काली थारिया हमार बैठी, हाँ, का कहो है? का कहा है? कैसे का कह दिया मैं? कहो है, नहीं कहो है। उनका रुपया लागी तो हमरे घर के कोई न जाई। काहे कहो? के बतावत रहा? जे हमका बतावा था, गलत बतावा है। वाह, वाह भैया हमार वाह। मनई कही नहीं, कही नहीं, ऐसे कहत रहे लुटावन भाई। हाँ। कि अगर उनका बड़के भाई एक्को रुपया लगइहैं भंडारा मा, यहूँ अगुआ बनिहैं, तो हमरे घर से कोई ना जाई। हम ही करबे, हमार तोहार कवन दुश्मनी है, कौन हमार तोहार बिगाड़ है? यही मेर सोच है हो लुटावन, तू यही मेर सोचा था। अरे भैया, का लड़ाई आयो है? हाँ, कौनो और खुन्नस तो नाई रही मन मा, जौन आयो है यहाँ निपटावे। अरे बाप रे बाप, तो जे हमसे बतावा थे गलत बतावा। भल तू विश्वास कर लियो, और के भले मानुस तुझसे ई बतिया बताइस? हमरे सामने बने कोशिश ना करो लुटावन, हमसे ज्यादा के तोहका जानी, हमार सगे भाई हुओ। छोटन कम से कम तोहार धौंहत सुने के पाई थे, छोटन तो कम से कम तोहार झगड़ा और लड़ाई झेले के पाई थे। हमरे लिए यह ठीक है। बप्पा क नाव उजियर कइ दिहो तू, तो अरे आज भाई पाई के हम धन्य होइ गएन, धन्य होइ गएन। धरती और आसमान दुइ जगह हमार नाव होइगा भैया, तोहरे आज भाई पाए के। बताए तो दियो कि कौन भले मानुस तुझसे बताइस कि हम ये मेर कहा है। अगर तुहारी बतकही हम सुने ना होइत और हमसे मनई बताए ना होते, एक बात जान ले लुटावन, हम तुहका ताका निहारा नहीं चाहित। हाँ, हम कब्बो तोहरे द्वारे पायन ना आई थे। बाटा भाई परोस बराबर। हाँ, हम तुका परोसू नहीं समझी थे। अरे हम कुछ नहीं कहा है, और हम काहे कहबे? तो जे हमसे बतावा थे, झूठ बतावा है हो। हैं? बताए तो दियो कि कौन भले मानुस तुझसे बताइस। बताएंगे। चैतराम लड़का झिनकन सुनी नहीं। हाँ, वही हमसे बताई नहीं कि दादा हो, लुटावन दादा तोहरे बारे में हमें बतुआत रहे। एक ठो छोटवार लड़का के कहे पर तू हमसे लड़ाई चलायो अपने भाई से, अतरा खाली समय है तोरे पास। आए हो, भंडारा क प्रसाद आए, लियो चाहे उछिन्न होइ जाओ, लेकिन हमरे बारे में हमार नाव जिकिर ना कीन करो। पूरा गांव के मिलाए के भंडारा मा ना शामिल कराए पइबे, तो भला लुटावन ही कहिहैं। मलकिन तोहरा जौन कहे वह मानो, जौन तोहरा मेहरारू कह दिया वह सुनो। भाई माने का? नीक नीक बात करो, नहीं तो सुन लेहैं अब्बे। हैं, हमका जौन मन हो तौन कहो, लेकिन अगर वह सुन लेहैं तो हम तो बहुत सम्मान करी थे, हम कुछ नहीं बोली थे। लेकिन भैया, पानी उतार लेहैं अब्बे, वह सुन लेहैं तो हम नहीं चाही थे कि घर से निकरे, वो कच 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 करे। जाओ। हम कुल रिस तोहरे ऊपर उतारब। यह का जान लियो, भंडारा बाद में होई और दोसर मोसर ठन जाई, यह का जान लियो। हम तो चाही थे पूरा एक गांव जुट होई के भंडारा मा शामिल होए, भंडारा का प्रसाद घर घर पहुँचे, हम ही चाही थे। और तू आए हो, हमका अब धुआं लगावत हो। एक ठो लड़का कहे मिले चैतराम पूत, तो उनका हम बताई, और तू का कुछ नहीं कह सकी थे, तू हमार बड़का भाई है। अरे बड़ा भाई न होते तो का कह लेते हो, का कह लेते हो तू? हाँ, होश मा रहो। कम से कम यही लड़े के बहाने चले आयो, अतरा पूछे के बहाने चले आयो, वस तू का कब्बो नहीं देखी थे द्वारे। यह मुँह देखा इनका। जाओ, जाओ, मलकिन पूछत होइहैं। हाँ, घर है, जाओ मलकिन से बैठ सलाह करो, चोच लड़ाओ, और तू का करे लायक हो? बैठ। अरे हमार मेहरारू है तो हम उनके लगे बैठबे करबे, उनका सुनबे करबे, केकरे लगे चले जाई? भौजाई लगे अगर बैठे उठे जाई तो ये हमार सौभाग्य नहीं है, नहीं तो लुटावन और खिलावन अस प्रेम केकरे में रहा। मारो सब मिटाई दिहो, बड़ा चढ़ा भाई रहे हो। हाँ। ए जे, चले जाओ चुप, चले जाओ। ठीक है भैया, जौन मन हुए तौन कहो, जाओ। और हम कब्बो गलत नहीं सोचे हैं, कब्बो गलत ना सोचबे। जाओ। विपूजी पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब होहि सुखारे। देवी पूजी पद कमल तुम्हारे। अरे काका, ओ काका। आओ, आओ भैया, आओ, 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 आओ हो, बहुत दिन पर आयो। बहुत दिन होइगा हमार काका, तूसे भेंट मुलाकात नाई भय। बैठो, बैठो, बैठ जाओ। और का हाल चाल? ओ काका, हम तो उजर गयन, उजर गयन हमार काका, कौनो दीन मा नाई रहि गयन, कौनो दीन मा नाई रहि गयन। बप्पा हमरे नाई रहि गए काका। अरे बाप, ई हम नाई जाना भैया, ई कब भवा हो? महीना भर से ऊपर होत है काका। अबही एक महीना पहिले हमका मिले हैं चौराहा। हाँ, लइ गए रहा पगहा लावे रसरी। भैंसी के जो गाय के टूट गया रहा तो हमका मिले और हमसे खूब दियर तक हाल चाल किहिन। कहिन, "खेलावन भाई, और हाल चाल बताओ, घर के तरफ कब्बो नाई आवत हो भैया, बहुत दुख बा हो सुन के।" बहुत गड़बड़ होइगा, बहुत गड़बड़ होइगा, हम सभे अनाथ होइगन, अनाथ होइगन काका। खैहस लइगा हो। ओ भइया, बुरा ना मान्यो, तोहरे बाप का खैहस लइगा? हे काका, भुलाए नाहीं भूलत है अबहीं तक, अबहीं तक भूल नाहीं पावा गा ऊ दुख। अरे काका, वही दुख मा के आवा के गवा ध्यान नाहीं दइ मिला। खैहस मा वही चला गे। नहीं, अभी जाए लायक उमर रही उनके दादा। सब सून होइगा काका, जब से बप्पा नाहीं रहि गे, ऊ बात अब नाहीं रहि गए। दुआरे पर भम्भ रटत है। भइया, बहुत बनाइन हो। जब तक जिए तोहरे बाप, एक बात जान लियो, वो कुछ बित्तु नाहीं हुए दिहिन। खेते मा ऐसा जुट जाए काम करे, तो सुबेरे जाए, वही 2 बजे आवत रहे। हाँ, जब तोहरे महतारी जाए हुआँ चिल्लाए शुरू कर दिए कि अन्न पानी करबो कुछ, तब तोहरे बाप चलत रहे। दुआरे अब निकरी थे, आहि लागत ही। हाँ, रुक नाहीं जात है, दुआरे अपना पहुड़ बैठ जाए। आए हो तो काम क्रिया सब ठीक से निपटायो कि खैहस किहो सभे? आए, चारू जने। नाहीं, नाहीं, चारू भाई बराबर। जेके जौन, देखो, जेके जौन जुहान, जेके जौन अटा जुरा, सभे मिलके कीन गा है। कौनो पर पंचायत नाहीं भय है। बप्पा चाहतो यह रहे कि कौनो पर पंचायत ना हुए। बहुत जगह पंचायत होए लागत ही। हाँ, घर मा मरगी हरगी पड़ जाए तो। और मिल मा केकरे रहे? तोहरे मिल मा रहे कि बड़े जन के? सबके हम खात पियत रहे वह, वह सबके हम खात पियत रहे। मन हुए जौनी लंग बना रहा है, जेइन कह दे, "बप्पा आओ खाओ," तो सब मन न दे उठ के खाए लेत रहे। कहू सकुचात नाहीं रहे, बप्पा के दवात जनता है, काका तूसे बढ़िया क्या जानता है? ओ भइया, अब यह काम करो, सुमत से तुहू सभे भाई भर मिलके और बनावे कोशिश किहो, बिगाड़े कोशिश ना किहो। हाँ काका। ओ भइया, जेकरे घरे पतोह आइ गई है, ते अघान है। हाँ, हमसे सबसे पूछो, हम सभे देवी देवता खूब मनाएन भइया के बियाह होइ जाए। जब से मेहरारू आइ गई भइया, 4-6 महीना कोई बाटिन, कोई महीना भर पर बाँट लिहिन, दुर्दशा कइ डारिन। ई सब ना हुए पावे भइया। हाँ, महतारी तोहरे ठीक ही। अम्मो ठीक ही, अम्मो ठीक ही। चले आयो, अम्मा तो पूछत ही, हाँ, कि काको तोहरे आइब जाब छोड़ दिहिन। आइब भइया, हाँ, हाँ, पूछत काहे ना होइहैं, हम जाने नाहीं पायन। और हियाँ तक आइस मेहमानी नाहीं आई। होइ सकत है आई रहा होए पूत लोग हमरे, बतइबे ना किहिन होइहैं। चला आयो काका। तोहरे बाप का हमार बड़ा व्यवहार रहा भइया, आइब हम। जाओ अपने महतारी से बताइ दियो, चिंता ना करिहैं, और हम आइब। हाँ, चला आयो। हाँ, आइब बच्चा। हाँ, हाँ। काका, अब रुकब ना, सड़की से जात रहे, तुहका देखा कि तू रसरी बरत हो, ई का बनावत हो? अरे, ई एक ठो बचिया के गठैला है। अब हम चली, हम जाबे जब तब बरसीन काट लइके अइबे, तब ओका काट देबे, तब गाय गोरू खवावे कोई जाइत है काका। आए काका, आशीर्वाद दियो। जाओ, भगवान नीक नीक राखे, जुग जुग जियो बच्चा, जुग जुग जियो।